अरे अम्मा, जैसे तोहरे मुड़वा पर आज डइया लगाए दिहन है, तहार बरवा करिया करिया होई गए। देखो, एक्के टोक कहन कि लाओ अम्मा, तोहरे मुड़े पे डाई लगाई दियो, तू लगवाई लिहू। ऐसे एक रोज अपने बूढ़ा से कहन कि लाओ अम्मा, आज तोहरे डाई लगाई दी, उज्जर उज्जर बरवा नाई ठीक लागत है। अरे अम्मा, ऐसन टिभोली बोली कि काव बताई। हम अपने बूढ़ा का कवन मेर खुश राखी, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है अम्मा। सासु कब्बो नाई महतारी होए पइहें, चाहे जवन हुए। तो का करे बच्ची, उनके डाई वाई कुछ न लगावे करो, जब इतना वे डइयो लगावे करती तुहे बोला थी। आ तब से अम्मा हम नाव नाई लिहन कि अम्मा लाओ तोहरे डाई लगाई दी। इहे नैहरे महतारी से कह दी, महतारी जुरतिन लगवाई लेथी, चाहे जवन कह दी आपन महतारी जुरते मानि जाथी और सासु आसु उल्टे चलैली। अम्मा, हम तुहें एको बात नाई बताएन 2-3 साल तक, बहुत झियलन। इहे सोची कि बताई देब तो हमार महतारी बाप एको कवर नाई खइहें। अरे बच्चा, हम तो बहुत पहिले जानत रहन कि है मेर हवन हन। अम्मा, हम एको बात नाई छिपावे वाली रहन, पूरा बतिया गउँवा के मनइयन से कह दीत, लेकिन तो अब तू ही बोलियो कि ये बहिनी केहू से ना कहो, सबके बिटिया ऐसे सही कह के अपने ससुरे रहत ही, अब आई के नैहरे में बखानत ही। नाई तो हम तो सबसे कह दिए होइत कि हमार सासू बड़ी तेज तर्राक मिली ही, मर्द वही ढर्रप चलत है, घरा भर वैसा है। नाई जानत रहन बहिनी तो पहिले रोकवाई दिए रहन कि ना केहू से कुछ कहो सुनो, बड़ाई सभे करत है तो तुहू बड़ाई करो हमार बच्चा, हम नाई जानत रहन दादा। अम्मा, सबसे बड़ा गुनाह हुअत है सच्चाई छिपाइब। इहे बतिया जो अब ललका, दखिनहा, बड़की भौजी ओजी गउँवा का जौन सब है हई, और बताई दीती तो आज उनके लोग हमरे वर से रहती, मजा ना लेती। ओ देखो दखिनहा, हमरे लोग का कहत ही मजा लेती। अरे हमरे लोग मजा लेत है कि तू मजा लेवा आवत ही? अरे चुप रहो, चुप रहो, भाई एको बात नाई सुनाई मिली, चुप रहो। एक जने देवर हैं तो उनके अभी पढ़ाइये नाई पूरा भा है, आई जाती वनहु क मेहरारू तो ठिकात। और ये रुपया पैसा कुछ दिहे ही बच्चा तुहे कि नाई? आ कुछ नाई अम्मा, जोड़ बटोर के 250 रुपया 10-10 का नोट पकड़ाई तो एक दाई फिर गई कानी कहाँ से 200 रुपया और दिही। कहन कि मैक्सी लई दियो, वहीं पहिनब जाब अपने इहाँ। उहो दियत कवन का कुल कुल करम होई गए। त पैसा आधा अपन अपने जौन जोड़ बटोर के धरे रहन दिहन है तो लगाई के हम करती मने कपड़ा लाई हैं। देखियो। हाँ दादा। बच्चा तो हमें इहे दुखा हुअत है कि मने बताओ तोहरे लड़का बच्चा हुए वाला है तो तुहे इहाँ भेज दिही बताओ। आ तू तो और अम्मा कहाँ भी हुए वाला है? अरे बच्चा, हमरे मुँह से कुछ बोली था और कुछ निकरत है और ई मने कही थी कि मने अब बताओ यही लागे से 8-9 महीना कहीं रहे वहाँ। हाँ, जैसे सुनी तैसे कही दादा, यही लागे तू सामान पैक करो, जाओ यहाँ से। अब बताओ अम्मा, जान परत है कि मने हुए वाला रहा, यही लागे हमें भेज दिही। अहि रे बपई, अरे हो देखो हो दखिनहा, ए जुगुर छल्ला के लड़िका है हो, अउ अइसन सासु कि मने बताओ लड़िकवा रह के पेटवा में तो नैहरे भेज दीस। अरे बुढ़िया बड़ी खतरनाक मिलल बा। हाँ, हमरे लोग से कहत रही बुढ़िया पूरा गऊ ही गऊ। आई जनती अम्मा, कहत ही कि लड़िका बच्चा तोहरे है किया, हमरे लैला रोज दौरी जानत ही, अब दवाई करावे के परी तब भेज दिही है। तो तू नहीं कहू कि हमरे नैहर में किया है? अरे बताओ बच्चा, यहाँ किया है दवाई करावे वाला? ये अम्मा का करबू, जेकरे बिटिया वही ते का कुल बर्दाश्त करे के परत है, का करबू अम्मा? अरे बूढ़ा हमरे बड़े दूर के चली ही, सोचत ही ऑपरेशन ऑपरेशन ना होए इनका, तो पैसा ढेर लागे, नैहरवा रहिया तो महतारी बाप दई दी है। भगवान यस सासु बच्चा केहू के ना दिया। यस होती ना हमार बूढ़ा तो काहे आधी राती खम्मा आवे के परत। अरे हो देखो हो, औरतिया का आई है। अम्मा, हम यह हमारा आधी राती काहे नी कि एक दाई ललका या दखिनहा या बड़की भौजी सभे मिली रही और कहे लागी कि ये बहिनी तू करिके टेम्पुया वाले करवा से जाती, तहार लेगझरिया करवा कहाँ है? यही मारा हम अपने बूढ़ा से कहेन तो बूढ़ा हमरे कहीं हमरे नाई औकात है लेगझरी कार्य से तुहे भेजे का। तो हम कहेन अरे राती का भेज दे, टेम्पू सेम्पू से उतरी जाब, सब जनी सूतत होइहैं अपने घरे दुआरे, नाई को जान पइहैं। अब भी नहीं कह दिया बाहर रहन अपने लेगझरी करवा से। अब हमसे ललका दखिनहा भौजी सब है मजाक मजाक में हरदम कहली ना अम्मा कि अरे तोहरे दुल्हा काहे नहीं कब्बो अउते बहिनी। तो यही मारा हम कहेन कि रतिया का उतरब भिनहवा, अगर उनके लोग भेटइहैं तो कह देब रतिया मार है सबेरा उन्हें हाफिस जाए के रहा चला गए। और का करी त अम्मा, अइसन बहाना ना मारी तो मने बताओ का और कही। आही रे मोरी मैया, अरे ये त जुगुर छल्ली, ये त छल्लावा, ये त जुगुरी। अरे अम्मा नाई जनती कहत रही भुजिया के चाउर लई आयो। अरे ई तो कहो हमरे लोग जात रहन खेते की सुन लिहन कुल बात। अरे बड़की जिज्जी होती तो मजा आइ जात, वो तो यक्को दाईं नाई सुने के पाई, और दोनों दइये हमरे ही लोग का चानस बैठा। अरे तो उनका घरा वहरिया है, हमरे लोग का यही ओर है। अरे हे ललका जिज्जी, कहूँ जानी ना जा, हमरे लोग ढुकारी लागी था मंदिर पीछवा खड़ी है। चलो सामने होई का हाल चाल पूछा जाए। हाँ सही हो, हाँ नहीं देख लिया तो हो बवाल होई नहीं। बताओ। अरे दियो बच्चा भुजिया चाउर केतना खइहैं। अरे बहिनी जुगुर छल्ला कहिया आयु हो? अरे मोरी मैया कुछ सुने ना लिए हो दादा। अरे आओ भौजी लोग, अरे वाह। कहिया आयु बहिनी? है हमरे लोग खेतवा जात रहन, तैसे देखेन कि है बहिनी आई। अरे आयन है रतिया मा। हे बहिनी तोहरे अम्मा का का भा हो? ए राम राम ही का बहिनी अम्मा तोहरे? अरे अम्मा का बड़े भिनहवा से मूड़ पिरात है, अधकपारी हुमसा हवन का माई गरियन। ई माई गरियन का हुआ बहिनी? माई वाई के धइले था? न, न, ललका भौजी, नाई जानी पायु, माई गरियन माने कि अधवै मथवा दर्द होत है। ए बहिनी, अधकपारी हो झरावक परी तोहरे अम्मक तब ठीक आई हो। दवाई अवाई नाई खायु चाची, मुड़वा पिरात है। अरे अब खाई लेब दवाई अवाई, जब ई हुमस जाई, तो वैसा पिराई तो चहु जियरा नाई लागत। और बहिनी जुगुर छल्ला बूढ़ा का हाल चाल ठीक है, सब अच्छे हैं? ये अचानक आई गई। वही दिना ललका जिज्जी फोनवा लगाए रही तो कहत रही जाइत है कनिका हुआंग कुआंग शहर में घर बनत है वहीं रहब। हाँ, ये जब हम कहन कि फोनवा फिर लगाइत तो कहियो कि अब वहाँ के नंबर लेबै, नाई फोन लागी तोहरे लोग के। अरे भौजी लोग मामी बने वाली है, खुशखबरी है। यही मारा हमरे बूढ़ा कहीं जाओ टहर घूमी आओ, 8-9 महीना रही आओ, नाई तो जब शहर मा चली जाबू घर बने वाला है तो फिर कहाँ केहू के देखे के बदा होई हाली। अरे बहिनी चलो बहुत खुशी के बात है, मामी हमरे लोग बन गयन। ये हाँ, अब तहार लड़के मामी कही है हमरे लोग का। तो बच्ची, वहाँ तुम्हें इतना आराम रहत, तो वहीं चाहत रहा डिलीवरी सिलीवरी हुए का। अब कहत ही 8-9 महीना बाद जाबे, तब तो जानो यहीं होई। अरे भौजी, गयन डांगडर का देखाइन तब से तीन तीन चार चार दाई, और डांगडर कही नी कि खुली हवा में अन्हय करो, जहाँ पेड़ पल्लो क हवा लागे, वहाँ एसीए में रहे के परत है भौजी, और एसी नुकसान करी। अच्छा बहिनी। हाँ। ई चाची कुछ बोलते नाई ही, ज्यादा मुड़वा पिरात हो चाची, वल्ली जाओ खटियावा पर सूती जाओ। ए, तोहरे लोग बतुआओ, हम जाई तहूँ घर मोही कोठरिया में सूती जाई। देखो लागत है चाची का मुड़वा ढेर पिरात रहा, हमरे लोग को बोलिया नाई उनके भावा। अरे अम्मा के मूड़ पिराए लागत है, तो उनके कहूँ जीव नाई लागत। और भौजी लोग आपन बताओ हाल चाल। हमरे लोग का बहिनी उहे है जवन रहत है। चलो बहिनी आई गई, नीक भर हो भेटाइल हन फिर। अरे आओ भौजी लोग खटियावा पे बैठो, कैसे खड़े खड़े बतुआबू? अरे बहिनी, हमरे लोग जात रहन खेते, जो तो तू यही खटिया पर बैठ के बहरे ना सुहताती अपने अम्मा लगे, तो जानी ना पाइत कि जुगुर छल्ला बहिनी आही। तो दुल्हा तोहरे आए रहे नहीं बहिनी? हाँ, हाँ, आए रहे, लेकिन तो हाफिस रहा ना 7 बजे, यही नाते 5 बजे पछिलहरवे के उठ के चला गए भौजी। नौकरी तो नौकरी, जब नौकरी करे हैं तो अब ऐस कइ पइहैं, टहर घूमी पइहैं वतना। सही बात है बहिनी। अरे कहो बड़की भौजी खाल, वनहु के लिहे रहती सथवा, दोनों जनी रहती खाली तो वन्हे बिना सून लागत है। अरे बहिनी, अब हमरे दुई जनी घर इकट्ठा है, तो साथे निकर दियल करी थे खेते खरियाने। और बड़की जीजी तो के मंदिलो पिछोहरिया गउँवा में है, तो उन्हें लिया के परत है, तब्बे मिले नहीं, नहीं तो कहाँ बस ज्यादा। हाँ, ई तो बतिया है, ये है। तो बहिनी, बूढ़ा तो बहुत खुश होइहैं हो, आजी बने वाली ही। अरे, उनका खुशी यही लागे मिल जाए तो खेलाई लिए। इतना मानता माने ही अंदिल मंदिल में, इतना मानता माने ही कि अब काउ बताई, हमें तो लागत है पचासन हजार के तो खाली कुल मंदिरे में प्रसाद मानी डारे ही बूढ़ा हमरे। बताओ बहिनी, इतना मुँह है तो वही नतिया होती। अरे भौजी लोग, एसी बहुत नुकसान करत है प्रेग्नेंट औरत का। और तौके केहू हमरे पुराने जमाने में पुरखा पुरनिया रहे, तो वो पहिले पहिले अपने पतोहे का नैहरे भेज दिहे रहे, तो बड़ा शुभ निकरा रहा हमरे घरा में। तो हमरे बूढ़ा कहीं कि ऐसा हमहू करब। ए, तब्बे भेजी है ना बहिनी? हाँ, इहे बतिये रहा होई, नीक निकरा रहा होई, तो कहे होइहैं हमरो जेठ बड़ी पतोह हुआ तो एनहू चली जा नैहरे पहिले पहिल। बस बस भौजी, समझ गयू। हाँ बुजरो, समझन काहे नाई। अरे काव कहत ही ललका भौजी हो? अब बहिनी कहत ही कि अब चलो चली दूसरे घरी बहिनी से भेंटाब। ये तो ललका भौजी हमसे नाई कह पावत रही है बतिया कि दूसरे घरी भेटाब, तो का दखिनहा भौजी के कनवा म कहत हू धीरे से, लजात रही का? नहीं बच्ची, बड़े जल्दी में हई, चले दियो, फिर भेटाब बाद में। अरे हाँ, लंबा अइले ही, अबहीं 8-9 महीना रहबू, तब तक न जनी केतना दाई भेंट होई हो। तो हइये है भौजी। तो बहिनी, सड़िया वड़िया निकार दियो, सांस फूलत होई, एक्सी मैक्सी पहिने रहो नैहरे। हाँ, हाँ, एक्सी मैक्सी कुल पहिनब हो भौजी लोग। अच्छा बच्ची, चलई दियो, तब फिर भेटाब। जाओ, जाओ, जाओ भौजी लोग, तोहरे लोग का उहै खेत, उहै खेत। का करा जा बहिनी, तोहरे घर त नाई आराम में परा गए। अच्छा चलो, अब बाद में भेटाओ, नहीं तोहरे लोग का कामे का काज होई तो कहबू बहिनी फंसाई लिही। अरे बिहान भेटाब बहिनी। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। या ललका जीजी, एठू झउआ लइ लिहे होइती, तो देखित वहीं कहूँ साग वाग होत तो थोरे खोंट लिहे होइत, भुलाई गेन झउआ वै। अरे चलो, हमहू तो नाई लिहे है झउआ झउई है। एक तो ई गाँव का मेहरारू नाई आपन दुख काटे दी है, हम जो कहूँ खटिया बिछौना बैठ के आपन दुख सोचित हम, तो हमार दुख नाई काटे दी है ई परपंच ही मेहरारू लोग। ऐसे इतना टेंशन मारे डारत है, ऐसन परिवार पा है कि आपन दुख नाई निवारे पाए। पहुँची रही है, बिहान फिर रही है जीव कच्चा करे हमार। नहीं हम मढ़ी पाल लिहन बड़ाई कई कई झूठो फंस गए जाल में। जवन हमार महतारी ही नैहर काय शुरू से हमें कहे होत कि बहिनी ना केहू से छिपाओ तो ना छिपाए होइत, छिपवाई जिंदगी भर। अब चली हम झेली। हाँ, आप लोग देख के चौंक गए होबो कि ई कहाँ से फाटि परी इनके लोग। तो हमरे लोग यह नाते आए हैं कि बहुत से जने का नाम छूट गए कमेंट में, नाई ले 5 वाला मिनट का वीडियो होइ गए रहा, पूरा एमबिया खत्म होइ गए। एक जने से वाईफाई लेकर तो वीडियो डारा गा है आज यह जून वाला। का करा जाए, बिडौआ बनौहु के तो रहत है, तो वहू में डटवा चला जात है, कुल डटवा कमी होइ जात है। भैया लोग, बहिनी लोग, आप लोग तनिको जीव ना छोट करा जाई। हमरे लोग का बहुत कष्ट होत है, बहुत दुख होत है। आप लोग रोवे वाला इमोजी बनाए के डालत हो, के उदास हो, उदास वाला इमोजी बनाए के डारत हो। अरे हमरे लोग का बहुत कष्ट होत है, जेकर नमवा छूट जात है, नाई ले पाइत है, लेकिन का करा जाए, समैया बिल्कुल नाई बचत। समीक्षा बहिन जी ही, उनके आईडी से सक्षम पांडे, ऐसे गोंडा से हुए इनके सब। देखो लिखी ही कमेंट में, आज के कमेंट में लिखी हैं सब हरवा अंताक्षरिया वाले में कि कोई बात नहीं, आप हमारा वीडियो में नाम नहीं लेते हैं, हम आपकी मजबूरी समझते हैं, कभी भी मौका मिलेगा तो ले लीजिएगा। देखो बहुत बहुत समझदारो हमरे कमेंट करे वाले हैं, लेकिन जितना कमेंट करे वाले हैं सब बहुत बढ़िया कमेंट कराला, फेवर में कराला। तनिको भर गंदगी भद्दगी या कुछ यह कुल टाइप का कौनो बात नहीं रहत, सब बहुत पढ़ा लिखा, बहुत समझदार हैं, बहुत बड़ मनई घर का हैं सब जने। और भैया बहिनी लोग, आप लोग वीडियो पूरा देखे के बाद कमेंट कर दिया करो, कमेंट करे से हमरे लोग का हौसला बढ़ जात है, तो और अच्छा वीडियो बनावे के कोशिश करा जात है। अब 20-25 हजार लाखन व्यूज में वीडियो देखी जात है, तो ई बतावा जाए कि मने जे पढ़े है ते ही खाली कमेंटवा करत है, ऐसा नाई हो सकत है कि भैया कि जितना जने वीडियोवा देखत हो के पढ़लो नाई हो। अरे कम से कम फेवर में कुछ लिख तो दियल जाए कि नीक है वीडियोवा कि नाई। अल्पना मौसी हमें बहुत मोहाए लागी, अल्पना मौसी हमें क्यूट उट कहाइली। देखियो मुनमुनवा का केहू खाला कहत है, केहू बूबू कहत है, केहू मौसी, केहू मामू जान, सब जने वीडियो देखे वालन से आपन रिश्तेदारी नातेदारी जोड़ लिहे है। बहिनी भैया लोग जान जाई, हमरे बहिन का लड़िका हुए मुनमुनवा, एकर अम्मा कोरोना में मर गई रही, भैया अपने लगे राखे है। आप लोग अगर अंताक्षरी का सेकंड पार्ट देखे होबो तो जानत होबो कि मुनमुन हमार किया हुआ। हाँ, बहुत बढ़िया लड़िका है, जबरदस्ती भाग आवल करत है बिडौआ में, का करा जाए, एका सब बहुत मोहू लाग। सभे जने कहा लो कमेंट में नाव लियो, नाव लियो, और हम गाना नाई गावे पाई था, नाई तो। हाँ, समैया पूरा होइ जात है ना, तो ई गनवा गावे नाई पावत, तो बदियम बहुत रोवत है, तो बहुत फुसलावा जात है हमरे सब भैया लोग। अच्छा, अब इजाजत दिया जा हमरे सबका, चलित है, कल के वीडियो में फिर मुलाकात होई। ए जिज्जी तो जौन गुटरी मुटरी मारे गोड़वा धई का बैठ गई हो ऊपरा। का करी, तोहरे लोग दूबर पातर नाई है कि गोड़ लटकाए के बैठी, हमार गोड़ पिराए लागल अगर लटकाई लीत है। मारे कुल मौसी लोग।